एक मिला पता न कहाँ घूमे गयल है। ई ना कहा त घूमही के में बर्बाद है, ना कि काम धंधा कुछ करी धरी, कुछ समझी में नहीं आवत है कि का बताई। ओकरे गाँवे घूमबे पर हमरे बड़ी टेंशन होला, हम का बताई कि, हाँ, एक्कौ दाईं घरे के काम के एकर नेता न करी कि हाँ, कौनो काम करे, खाली चिल्लवाई, एक न काम न धंधा है। और हमरा दिमाग बहुत खराब हो जात, एके का करी, का न करी, हाँ? पानी उहाँ खोले के रहल, न उहाँ एक एक कईल होता, बस। का है माई? कहाँ से, अरिया से आवत है, पिछवा से? अरे, पिछवा खेतवा में गल है, कुल खाद ओद छीटे है। अच्छा, बड़ी बात भइल, भला खाद त छिटला। का भल, हम ना करित का? अरे, का करत है? ताले के झुरात बा, यहर के झुरात बा कुल। अरे, त कुल करते त हई हम जे, अब जौन जौन जैसे जैसे पानी मिलत बा, जैसे जैसे खाद गोबर मिलत बा, वैसे अपन करत धरे चल जात हई। अरे, कुछ और आगे के विकास करबा, बस इहे कुल कइले काम चली? अरे, आगे के विकास इहे होत हौ कि काली राती के हम खाना ना खाए। काहे के? हम वैसे सूत गए। सूत गए वैसे? हाँ। ऊ काहे के? भौजी का कहलेस? आइ गइले? हैं? हाँ। आइ गइले लेके थरिया? अरे राम रे। आइ गइले थरिया लेके, हम कहे भौजी थरिया ना धोवल लाल, त हम कहे धोए के दे देई भौजी, अपन दे देई खनवा। हाँ। हैं? मजलो ना रहल? नहीं, हम अपन तो हम तो घरवा रहे, काहे हमार कहे होते, हम ही उठ के माज के देले होई तोके खनवा। अरे हम अब तू सूत गइल रहलू, हम का बोली? हैं? त हम सोचे कि भौजी हउए, दे देई। त गए त करकराए के एकदम चढ़ गइलिन, कहथिन, "हट के चल जा, नहीं तो तोहा हम भले के बताइब। आल है जौन यहाँ आधी रात के खाना मांगे हमसे।" अरे राम। हैं? अरे वह एक जने लिया के चल गया ना कुछ काम से, त हम अपन चल गए, वह लेट होइ गल। अब इतना ना कही जात माई कि केहू के जौन है इतना दुख देई। तब बतावा कैसे, तब उहे त कहत हई, तब का हम्मा का कहत है, तू अपने बारे में सोचा कि कैसे खाए मिली, कैसे का होई। अब तू न समझावा भौजी के, हैं? अरे आज हमार परिवार मान ला शादी बियाह भइले हो, ऐसन बात ना हो। अरे आज नहीं काल उहो आई। अइबा करी, का उ जिंदगी भर उही रही? जिंदगी भर थोड़ी रही। तब? लेकिन आज उन्हें ई सोचे के चाही कि चला भाई, आज उनकर परिवार ना बा, हमही उन्हें जौन हो खियाई पियाई जौन भी चीज हो, हैं? हम का समझाई? अब हाँ कही ककड़ाई के तो तोहन आदेश, अब हमहू के देत लेत बा, अब हाँ हमहू डांटी बिगड़ी, का पता चला हमहू के ना दे। जिन तू, हम ई तोहे बतावत हई, हैं? सबेरे जौन है उठे है, त हम सोचे कि अपने लड़का उड़कन के चाय नाश्ता करावत रहनी है, त हम कहे, "ए बच्ची रे, जो तई अपने मम्मी से चाय मांग लिया।" त गयल है घरे में, पता नहीं का ओके भुनुन भुनुन कैली ना, त आल है, "ए चाचा, चाय ना हो, मम्मी ना देत हो चाय।" अरे राम रे। हाँ, त हम चल गए, हम कहे, "जाए द भाई, अब फूलल हन।" अब बताओ, कैसे ऐसे गाड़ी पार होई, हाँ? हमरा तो बड़ी सोच बा, तब कहा बोलाए के पूछी, नहीं भाई, तोहूँ अपन बोलाओ। हाँ? बोलाओ उन्हें। यहाँ बा हो, ए गायत्री। बोलाओ, ऐसे हम देखा, इस तरह हम दिन भर खटत हई बर्धन की नहीं, हमें जब खाए पिए के ना मिली तो हम एको काम न करब। हाँ? अरे भैया, अरे चार जहाँ से लुक लुका के माई के लेसे खातिर। हाँ, लेसे खातिर का? अच्छा, ये बताओ भौजी। का है? हम तोहाँ गरियाए है कि मारे है कि कुछ कहे है? तू हमें का गरियौबा हो? हैं? तोहरे जैसे गरिवही लागबा का हमें? देख ले। काहे को ओकर रतिया खनवा ना देलू, फिर सबेरे चाय ना देलू? ना देब। आ? ना देब। जाए, जाए, सबका चूल्ह निहारत है ना, ना, हम खाना पानी ना, चार चूल्ही का आग परोस देबे, खा देख ले माई, देख ले ये। तो का सामने के बात। तो का एकर मेहर ना आई, जे तू करम ओकर लेके बैठी हऊ? ऐसे इनके गाँव चली पर का मेहर है, यहाँ लुक लुका के इनका मेहर आए, ओकर सेंदूर टिकुली के खरीद के दे, जो इनका मेहर आए थे, अरे देखे। ऐसा ना भैया कमाए के देत हन, शायद गुच्च भइल हईन। हैं, नैहरे ससुरे, नैहरे ससुरे ले ना, नैहरे ससुरे ले एकदम नाम भर तो हम खाली मुँह देखिला बोललिन। हाँ? तो ऐसे मुँह देखबू, तो हाँ और कुछ देखे के ना है। ये एक ही पेट पोछना लड़का बा। एमन ए नहीं के दप्तर सारी गलती भैया का हो। हाँ? अगर इनकर मन बढ़ा देलन पैसा दे दे, आज तब इनके इतनी बात आवत हो। हम अगर वह पैसा तोके देल होतन माई, तो कायदे से तू सबके देखती ना। तब का, सबही देखी, तब एक जने का। ए देखा, मनई मतिन रहा, जब चढ़ाल बढ़ावे वाला काम करते ना, तो हम तोहे मनई ना बना दे तो कहे का? ए भौजी, जा, तोहाँ जौन अच्छा लगा तौन करा, हम ना बोलब। ये खाना हमसे भूल किया, आप मांगत है। चला ठीक हो, हाँ। हम ना मांगब तोसे, लेकिन एक चीज इहो बताइ देई। का है? का हमरे पास अब बनवैया नहीं आई का? जब आए तो हम देखब। देखबू ना? हाँ। ठीक हो, दिखवाइब हम। बड़ा आए हैं ना, हाँ। जब देखा त पैंट शर्ट चढ़ा रही है, हीरो बन के निकल रही है गाँव का भ्रमण करे। इहे तो तोहे जरनिये हो। चली हम तोहार जवन हो, साया कचारी, धोती कचारी, तोहार कुल कहल सुनल। सुना, का न काम के, न काज के, नौ मन अनाज के। हाँ, देख लई है, नौ मन अरे भैया हो, अब जे तोहू का कही, हम गुजरी विदा नाहीं करत रही त लिया अइते त का करे कि गतिये हो तोहू। अरे कैसे लिया आई माई, तहू जानती ना है, अबहीं हम एक पैसा के कमाई ना धमाई, हम लियाए के का करब ओके? अब के देखी ये महंगाई में खर्चा? ये महंगाई में जौन हो, सेनुर, टुकुली, काजर, दसन हजार रुपया महीना के, त ई कुल खाली दुनिया भर का मेकअप चलत देख ला, 10,000 कमाए का औकात ना है, मेहर के टिकुले देखी हैं। हाँ, हाँ। चला अच्छा, हम देखब न देखब तो उ अलग का बात हो। हे माई रे, हाँ। तई जाती न, करता है, चटनिया रोटी लियौती, कुछ खा लेत रे। हाँ, जा, चटनी रोटी लिया के दे दा, चाय रोटी देखा, लिया के दे दा। नहीं निकलल, चोट ही लप्पा से। हमरे लड़का के तो एक गिलास पानी तोहे देवे में भार पड़ जाता है, छप्पन भोग बना खिया था। जा, तोर ऐसे ही जानवर होई। हाँ, जा। देखा थी कैसन है, झन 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 कैले है। ए भैया, हाँ। चटनी रोटी का देई? अब भाई कुल हमरा बनावल कुल बा। अब खाली एक बोली त नहीं कि बोलब, त अब तोहई के बंद करे बा, हमरो बंद कइ देई। ऐसे अच्छा भैया जा तू आपन लियाया, जैसे तोहार खर्चा देखत हई, हाँ। वैसे हम उहू का देखब। देख लेबी माई? हम देख लेब। अरे धान बेचब, चाउर बेचब, गोहूँ बेचब, करब खर्चा। चल, हमहू कत्तो हर बार मिली काम धंधा कमाबे करब, ऐसन बात ना हो कि जवन तू कमा छोड़ा, जैसे छप्पन वैसे गप्पन, जैसे नौ मन वैसे, और खेती में बा खटिया खइया ओनहू आपन। चला ठीक हो। अरे केतना टिकुली काजर लगाई उ? तो हम चल जाई, हमें कौनो विदा करिहे हमसे? विदा करिहे। हाँ? विदा करिहे, बतियाए रहे फोने में। अच्छा। हाँ, तो कहलिन भेज द केहू, हमके बनी ऐसा के भेजी, बुढ़ऊ दुकाने गल बन, तो कहलिन लड़कियों के भेज द। लेकिन सर सामान उतना ना देइहे, देइहे जवन आटी दूरी। चला न देइहे, कौनो जरूरी ना हो, अब विदा तो कह दे, कम से कम एक रोटी मिले। रोटी तो कम से कम ओनहु हम खरीदले हैं, तब ओनहु के पता लगी ना जब हमें टाइम से मिली। चल माई, तब देखा हमारा इज्जत होए लगी। चल ऐसन करना, यही लगले। हाँ, तू जा लिया। कुछ पैसा कौड़ी हम जाई लिया आए। चला। चल अब, हाँ, अब। जा लिया का बा भैया हो। आवा। ऐसा ना, ना है देखा, हाँ। गुस्सा जिन। हम है देखा, बहुत मजबूरी में तोहार जबरी लियाई चलत हई। तो हमके काहे जौन तोरे माई से झगड़ा भयल है ना, हाँ। तोरे माई से झगड़ा हम ना करीत। हम इतना मजबूर होइ गयल हई कि बतावा, जब हमार बियाह शादी होइ गयल, हम एक एक रोटी बिना तरस जात हई हो। नहीं, जो झगड़ा करके लेके चलता, यही ना अच्छा लगत है ना, कम से कम। झगड़ा ये मारे करे, तोहर माई जौनो काहे बदे आनाकानी करे लगलिन है। अच्छा देखा, केहू अपन बिटिया ऐसे एक साड़ी पहिना के विदा कर देई, गवन न दो। एक साड़ी ना विदा करे, तू अपने घरे दुआरे जात बाऊ कि कतौ दूसरे घरे जात हो? ठीक है, लेकिन अब तोहार भौजी ताना मेहना मार देनी तो तू ताव में लेके चलत है। हाँ, तो भौजी ताना मेहना मार देलिन, तो कहत हन जा देखी ला, बड़का मेहरारू वाला भला देखी लियाई के आवा तो देखब। अरे तोहार तो रहबा करे, ऐसन तो बात ना। माई तो कहले भैया तोहार परिवार है, चाहे अब लेके जा, चाहे तब लेके जा। माई हमार कहले से, "हे बचवा हो, जा तू अपन परिवार लिया आवा, जवन खर्चा बर्चा लगी हम देब।" चला ठीक है, तोहार तो तैयार हो गई, कौन दूर है हुए? माई तैयार हो गई तब हम मन दूसरे काम तकलीफ बा। नहीं, कोई नहीं, दिक्कत ना है, चला। आवा, आवा, चला जानो, कायदे से अपन करा खा और कायदे से रहा, ठीक है? अरे, लड़ जात है, जैसे लागत बाटे, जैसे ऊ भयल बाटे। तू इतना हड़बड़ हड़बड़ अंदर कहाँ जात हो, जैसे लागत कि तब का, हमार तो पतोह आवत बाटे। हाँ? हमार पतोह आवत बाटे। पतोह आवत है? तब? नहीं, तोही मोल खरीदे रहू, ओके खाना ना दा, ओके पानी ना दत रहो, ओकरा औकात अजमावत रहलू। अरे, बियाह भयल बा, तो खाली आवे में कवन देर रहल है? चला, कम से कम एतनो करे पे त आई गइन। अरे, आई ना जाई। हमरो जी छूटे, कम से कम। का देते रहू तब से ओके? जिन जरते तो रहू देख के। ना, का देते रहू तू? हम देख के जरते, तू देख के जुड़ा जाओ। का करी, हमार बेटवा, हम तो जुड़ावा करब, हमार पतोह। बढ़िया त बा, हमरा एकदम जिंदगी नरक भरा, कम से कम काहे क्या कि उही के चट्ठे रोवत रहन खाए पिए बिना ना, उही से। हम अपन के तो कम से कम कर लेबै। हाँ। तू अपने के देखा। चला तब देखू आपन, अब तो मजा आई। चला। लगत हो गए, आउ, आउ गनला, आउ गन। भौजी। खुश रह भैया। माई पालगी। खुश रहा बहिनी, खुश रहा, खुश रहा भैया। खुश रहा। खुश रहा। भौजी है ना हमार। हाँ, तोर भौजी है नहीं है, देखा। ए माई। का भैया? इन्हें लिया चल घरे में, हम आवत हई। हाँ, चला, लिया जात है। जा तू, हम लिया के जाब। बहुत, चल, हम बाद में बताइब, इनकर माई थोड़ा झगड़ा वगड़ा कर ले। चला, देखलू? इतना ना कहे होते, वो न करती। अच्छा। वही नैहर में बुढ़ा जाती। अरे राम रे। कम से कम यही बहाने ते आए तो गइन। न इतना कहे होत, न तोहरे करेजा पसीजत, न ओनकर एकर घुम्बा छोड़बा। अच्छा। अबे कहन के आए से सुधरू जाई। चला तू बची रहू। देख, एकर बात जिन सुने, ई देश क अलवा के पलवा, देश के शिकायत बतियाई, और एकर बात एक्कौ माने जिन, सारा झूठ बोलल आई, जाने? काहे बदे ऐसे करनी? जरा ला बेटा, उहक देख के कनी काहे? हरदम जरत रही, न खाना सोझे दे, न पानी दे, और लेकिन एकरे बाती में आए जिन, झगड़ा लगावे में नंबर एक हौ। अच्छा, चला। कौनो बात बतियावे तो एकर बात एक्कौ सुने जिन। ए माई। का? का ये ओसे का बतियावत रहली है? का ओसे बतियाऊ? हाँ? कुटनी से। वो न देख के हम एक मारे हट गए हैं। हाँ। हाँ? भले कहले भैया। ये देख, उनकर माई जौन हो ना, हाँ। बड़ा अथुआ कैली ना कि का जौन हो इतने जल्दी तू लियाई जात है, हाँ? हम कहे देखा भाई, अब इन्हें कुल रस्ते में बताए है अपन कीर्तन कि हमार भौजाई ऐसे ऐसे करत हो, माई हमार जौन हो कुल खर्चा बर्चा देख ले। चला, टेंशन जिन ला भाई, हम हई ने। हाँ, हाँ। जब तक हई तब तक तोहू अपन कतौ अपन काम करल करा, निगाह लगाए रहा, जहाँ पीले मार झांस ले करा, अबे तो हम बटवाई की। नहीं, नहीं, ठीक हो। चला बहिनी। चल माई घरे में जो। चला। हाँ, चल, जो लिया के। का ए माई? का? अरे यहाँ आओ। बैठ माई। अरे भैया, एकर महतरिया कुछ कहत होत ना रहल, आराम से विदाई करे सा। अरे का आराम से विदाई कैले से, ओकर मतरिया त गए त झगड़ गई। अरे भाई रे। पहले तो ना कहलो कि विदाई कर झगड़ा उगड़ा करे लगलिन त हम कहे ऐसन हम आवा, काहे जौन हो झगड़ा करत हियऊ, हैं? अरे, कै दिन तू रखबू अपने की हैं? सही बात हो, कै दिन रखबू अब? अरे हम इहो तना हो कि केहू गैर आने आल बा, हम खुदे आल है आने, हैं? अरे बिटिया हा, ओके विदा कइ दे, हम आपन जौन हो लियाइ जात बाई, हैं? जैसे मान ला कुल चीज हो, तब हम उहाँ ना कुल बताए भौजाई कीर्तन। हाँ भाई, ताना लेकिन बड़ा उल्टा सीधा बोलल ओकर मतरिया। हाँ। लेकिन हम कहे जाए दा, मतारी हईन, बोलत बाइन त कवन उहाँ मार हमें दिक्कत बा। हाँ, आपन सामान अपने घरे लेके चल गया, मतारी से का देना लेना हो। वह झनझना मन मनाई के विदा कइ देहलिन। ओकरे बाद वह लियाए के आए त रस्ते में उन्हें कुल बताए। हाँ। हम कहे देखा भौजी हमरे संगे ऐसे ऐसे करत बा, आज हम जौन हो कऊ दिन से खाना पीना ढंग से मिलत ना हो। माई काले हम कहे माई चटनिया रोटी लियौती खाए लेत, त माइयो के मार झनझनाई के उठ गइलिन। त हम कहे छोड़ा जाए दा, तब वह माई हमें काले कि जा बचवा अपन परिवार लिया आवा, वह आल है आने। हैं, और कौनो दिक्कत ना रहल माई। त ए माई, हमरे त बड़ा भूख लगल है, कौनो कुछ खाए पिए के मंगवाई, पिए के पानिये पिए के लियौतिन। हैं? का हो, सुनत हऊ? ए सीमा, कहाँ घर में भइन भाई? हाँ, घरवा कुछ करत हे, आते अरे, गए। देख, हम जानत रहे हैं कि लेके देखा, आपन अपने होला माई। तब का? हैं? आज कितने प्यार से हमें जौन हो खाए के, हले माई तहू खो। अरे हैं? भैया, का खाए? आपन अपने सही बात हो कि आपन अपने होला, बेगाना बेगाने होला। भौजाई हइन केतनो, लेकिन ओन आपन रूप दिखाई देली। और लो। हैं? ऐसा लेके खड़ी रहबू, पनिया धाए दे। तू खा, हम पानी ले ले रहब, जो तू पिया कोई तो हम दे दे। देखा, इतना प्यार मोहब्बत, इतना अथुआ बा, हैं? अब ये बहाने हमारा अब देखा, अब ओन छपटी आई है। अम्मा दू ठे लिए, एक अम्मा के, एक तोहा बदे। चला ठीक हो, खाए के पानी पी लेते ही। आज है देखा, कऊ महीना के बाद तो सबेरे पानी पिए के मिलल है। दीदी, हम्मा देख के पता नहीं काहे मुँह टेढ़ करत है, हम लेके आवत रहे तो हम्मा देख कैसे ऐंठत रहे। अरे दीदी के जनतू ना, उ तोहार दीदी बहुत कलाकार है। जानत है, जाए दर, का शिकायत? कहत है कि अब भरी ना, वैसे ना भरत रहल, अब भरी ना सबका। काहे ना भरी? नहीं बोलत। अच्छा मान ला, ई लियाइलू ह त हम सब खात ना है। काहे ना खाई? खात तो भरी ना। सब देती तो खाई थे ना। लड़कवन के देत रहली तब वो आँख देखौनी लड़कवा हट गइलन है। हाँ। हाँ, हम बोलौली छोटका लड़का के, हम कहली, "आ बच्ची लेबा?" तो जाए दे, का लड़का हन, लड़का हन, अगर ले तो देन आया, लड़कन से दुर्व्यवहार मत करे। देखा, ओन कैलिन हम न करब, जैसे हमरे लिए उनका लड़का, वैसे हमरो लड़का। सही बात। हम काहे व्यवहार करब? नहीं, नहीं, सही हो। गलत बात हम बिल्कुल ना कुछ करीले। हले माई, खा ले तब। खा ला, तू खा ला। खा ला तू। हले जा तोहू अपन खा ले है। नहीं, तू सब खा ला, हम जाब घरे में खा लेब ना। घरे में? अरे बाप रे बाप, अरे बाप रे। ले आ गई। हाँ, अब तक नाहीं कबो हमें पूछत गया, अब आइ के तू खाए ला। हैं? ला ले, तू का है ना? हम सबे का दुश्मने के ऊंच पीढ़ा देइ ला, ला। हाँ, का देबा? ला, ला, खा ले, ला। ए दीदी, ला। काहे ऐसे बोलत हऊ? तोहू ले ला, तोहू खा ला। हाँ, पूछत है, दुलहिन खाओ, कबो हमहू के पूछे रहो, कबो देख के जुड़ान रहू है, तो जौन कि तो का करी, कबो ऐसे सबेरे कबो पानी ऐसे ना देले होबू कि ले बुढ़िया पी ले। ऐसे कबो लिया के ऐसे हऊ, हाँ। नहीं तो पार होता, एकदम कीड़ा हऊ, नाग हऊ, जे डस लेबू। देखा, तो देले हो तो कहीं कहीं अब देखा, वो सबेरे आई गया। अच्छा, ना, ना, तू जा, हटा, जाए दे। चला, इनका बात मत सुना, तू जा। हले, माई के दे दे, खा ले। चला, ठीक है, हम दे दे माई के। को ए दीदी, ई बतावा, आज के जमाने में जौन प्यार में एकता ह, तवन ई लड़ले झगड़ले में एकता ह? हम पूछत हई ला, अगर तू सब दिन जरत रहल बहिनी, कबो पेट भर दाना ना दे। हम पूछत हई, जैसे अगवा का हरैया चली, वैसे पछवा का हरैया चली ना। अगर तू अगवा अगर सही रास्ता चलबू तो हो चल। नहीं बा करब। ए दीदी, हमार बात माना, आज से मिलजुल के रहा। तू हमरे के माना, हम तोहरे के मानी। हमरे तो बिटिया बेटवा है नहीं, छोड़ देवन ना, बेटवा समान होना। खा ले। ए अम्मा, जाए दे, ऐसे ना बोल जाला। हम अलगे है का ना, खाई ले भाई। तू चला, ए, आज से दीदी देखा, ई कुल छोड़ दा। एकता में देखा बहुत मजा है। चला भाई, जैसे कहबू, तोहरे कहे से हम ओनो सुधर गए हैं। देखा, कहला सास ननद के देवरान जेठान आपन। अगर मिल के न रहबू तो ये घरे में मालूम है एकदम समझ ला, ई घर बर्बाद हो जाई। नहीं, नहीं, सही घर अगर कुछ बना के ह तो देवरान जेठान एकता बना के, और के देवर ह के जेठ ह, तो सबके मुँहे में मुँह डाला। और सास आइन, सास तो दुआरे के टाटी हइन, जब तक सास न रही दुआरे के सिंगार ना रहला। अरे ठीक है? समझदार हो, समझावत हूँ। इन मोटकी बुद्धि का पढ़ले होती तब ना। ए अम्मा, जाए द, ओ न देखा, पाँचों अंगुरी बराबर ना रहला। पढ़ले होती जरूर छोट बड़ हउआ कि ना हउआ, हम पूछत हईला। जाए द, जब तू दोनों जना के एक आँखी ताका, ठीक ह? तू मत कुछ गलत करा, तो कभो ना गलत होई। ये नहीं पेटवा दागले ना दूसर केहू। पेटवा देखा केहू ना दागला। अब चला जौन भल तौन भल, अब से एक बन के रहा, ठीक ह? आय? चला। ना को लड़ुआ दहिया जाए, कभो पूछा देले है एको कतरा हाथे पर। जाए दे अम्मा, हम कबे हमरे कहले माफ कर दा, दोबारा ई गलती न करिहे, ठीक ह? चला ठीक हो। हाँ, चला ठीक हो, चला। हम चली घरे। हाँ, आज से मिल के रहा। चली, हम उन पनिया ना पीनो ना, पनिया दे दे अम्मा। जा, हरा ये दे दे। चला ठीक है, वो दे देते हैं। खेत देखा। ठीक है अम्मा, ठीक है।